आहा हा, का बताए? अरे लल्लन काका, जय राम। चेतई भैया, नमस्कार। का हाल? बैठो। बैठे। कहाँ घूमत हो भैया? अरे बस ऐसे घूमत रहेन, देखेन, हम कहेन कि अरे हमहू सत्तारी हन, कोनो काम वाम तो है नहीं भैया, तो रस लेइत है हमहू यहाँ बाहर, और का करी? अरे दीपावली आइगा है, तोहू मुफलिस हो, हमहू मुफलिस हन, हैं? हाँ, बात तो सही कहा तो। तो कहूँ से खर्चा पानी चली? जाने नहीं चेतई भैया, एक मिनट। हाँ, एक आइडिया आवा है। बताओ। अगर तू साथ दे दियो, हाँ, तो 40,000 के कुंडी हम लगाई दी। तो हम तो हमेशा तोहरे साथन रहित है। तो जौन मंगरे सेठवा नाई है। ए, वो मंगरे सेठवा? हाँ, मंगरे भाई मंगरुआ। अच्छा, मंगरुआ खिया, वह बड़ा तो कौआ है ना। वह तो कहेन मंगरवा खिया तो अगले बजिया कीन गा रहा। हाँ, मंगरुआ के रहे। हाँ। बहुत कौआ है, वो बड़ा चालू है वो। हाँ। अब हमरे सामने ठगत है वो। अगर 1 किलो आने जइहो, 800 ग्राम तौल कर दियत है। वहका सारे कब से हम लोग ठगा जाई। उनका ससुर चोदो कही है, अब किसे तो हम कुंडी लगाए थे, खाली तू साथ देव, पक्का साथ देव भैया। यही लागे चलो। कि समझे? पछरे हो ना? अरे, पछरित कहाँ, हमेशा तोरे साथे रहेन है हम। भैया, तू गवाह देव। अब ई का होए? ये सब स्टाइल है हमारे। स्टाइल। ये मेरा स्टाइल है। तू गवाह देव, तो फिर देखो हमार कमाल। अब हमहू कहबे है मैं। 20,000 देखो हमार कमाल। चलो, तो हाँ। चला जाए। 20,000 तोहार। तो तनिक तो काम का आई, तब मुलाकात होए, तब चला जाए। तू जाओ, और हम तोली जौन है, एक काम बताई दीत है। हाँ। हम चलित है लिस्ट लेके, हाँ, मंगरू के पास, हाँ, दुकान पर उनके, हाँ, सामान बंधावे, हाँ, और तू वही से रहे हो। हाँ। तो समझो? उ सामान देबे जौन, तू अठे ही रहो जरूर, जौन सामानवा हम देबे। बहुत बढ़िया। और काहे देबे, जानो नहीं? सौदवा बंधाए लेबे। हाँ। और जैसे कहिहैं मंगरू रुपयवा, हाँ, तैसे कहब, भैया, रुपयवा तो हम भुलाए हैं घरे, तो सामानवा हमें ले जाए दियो। हाँ। तोलिक तू पहुँच जायो। हमार उनका झगड़ा हो जाए तो तोलिक पहुँच जायो, कहते, भैया, का मैटर है? तो वो कहिहैं सेठ जी के है, सौदा बंधाई लें, लिहे जाते रुपया नाई दी। हाँ। तब तू कहो, अच्छा, रुपया नाई दीन तो कौनो सामान वामान नाई धरे आओ। हाँ। इनका दे दो, विश्वास हो जाए। हाँ। अब भैया, सामान है हमरे पास, 40,000 के, अब मेहररुआ खातिर झुमकी लाए हैं। हाँ। हैं, और रुपया वही में खत्म होइगा। अब इनका विश्वास नहीं है, तब तो ये कहो, देखी झुमकिया, हाँ, तो हम तुम्हें दिखाई, अरे ये तो ये भौजाई 40,000 के पहिरी है। अरे तो भाई का करी यार, ना ले जाई तो मार डारा जाई अब भाई, हैं? सही कहो। तब तू कहा, जब मंगरू से कहो, तब तू का यार परेशान हो, या लेव झुमकी रखो और सवेरे अइहैं लल्लन, तुहे रुपया दे दे, तो उनका झुमकी दे दे। वापस कइ दिहो जी। और हम हन गवाह। हाँ। का समझो? तू अतना बतिया बताओ कि हम गवाह हन, चलो, ये भगिहैं कहाँ से? और झुमकी तो तोरे तिर धरन जाता, सुबेरे अइहैं, रुपया तुहे दे देहैं सौदा के, हैं? और तू इनका झुमकी दे दियो। हाँ, तो अब जल्दी चलो, हमहू जाई, एक ठो काम कर आई, तब मिलो, बस चल दीन जाए। हाँ, अच्छा जाओ। जय राम। फिर अब भुलायो ना। नाही, अब हम चलित है कुंडी लगावे। मिला तो आज एक। हाँ, पूरा सामान तो लिख दिया है, बाकी तो कौनो नहीं है। लिस्टिया दे दी बस। चलो रे लड़के, चलो। अरे सेठ जी, राम राम। जय राम, का हाल है? हाल भैया बहुत बढ़िया है। हाँ। लड़का के हमरे है जन्मदिन। अच्छा। तो ये लिस्ट लाए हैं, इनमें सारा सामान लिखा है। हाँ। तो हम तनी जाई थे बाजारी में, थोड़ा काम है। अच्छा। तो हम जतना सौदा है भैया ना, सब बांध के रेडी रखेव। अच्छा। हम आई कि पैसा दे दिए, सामान ले जाई। ठीक है? ठीक है, ठीक। या लो। ए लो, देखो, एमा का लिखा है। अब हम जाई से अपन देखा किहो। ठीक, ठीक, जाओ। अच्छा, चलित है। जाओ, जाओ, जाओ। अरे चितई भैया, दे आयो? लिस्ट दे आए हैं। और सामान बांध के तैयार कइ दिहिन होइहैं। और हम चलित हैं अब जादू देखावे। तो जैसे हमार उनके झटापेटी होई, तैसे पहुँच जाओ। ठीक है? चलो, चलो। देखा करो। अरे सेठ जी। हाँ। कमवा हमार होई का? हाँ, हाँ, सब पैक रखा है तोहार। अच्छा, ये सब पैक कर दियो। हाँ, पैक कर देना, सब रखा है। हाँ। हाँ। तब? तो अब का? तो ले जाई? पैसवा वैसवा लाओ। पैसवा? लाओ तब ले जाओ। पैसवा तो यस है सेठ जी, बचा नहीं, एक ठो हम सामान ले लिहा। हाँ। तो पैसा बचा नहीं है तो सामान हमका ले जाए दियो। हाँ। और सुबेरे पैसा ले लियो, क्योंकि आज हमार बर्थडे, जन्मदिन, होइ जाए दियो। अरे, ई कस का है? ना हो पाई। अरे, होई कस के ना पाई भैया? अरे, कौनो जुगाड़ लगाओ, तोरे दाढ़ी में हाथ लगाई थे, सवेरे दे दे पैसा। हाँ, कही ऐसे लोग आइ जात हैं। अरे, लोग का आइ जात हैं, कौन बेईमान हैं, चोर हैं? अरे, तुम पैसवा देहो तब ले जाबो कि वैसे ले जाबो? तो जब बताएन कि पैसवा नाई है। हाँ। अरे, का भवा लड़त हो? अरे, चितई भैया, राम राम। आइयो। जैसे सामान हम लिहा, हाँ। लड़का के हमरे है जन्मदिन, हाँ, हाँ, हाँ। तो एक सामान और लेके रहा मेहरारू के, वहका ले लिहा, रुपया बचबे नहीं किया। झुमकिया? अरे कहाँ हो? हाँ, वह है। बतायो राजो नंबर, हाँ, मैं 40,000 के वहाँ लाग गा। अब रुपया नहीं रहेगा, समनवा ये बांध दिन कही थे कि अब चिन्हत जानत है, सौदा हम इनके यहाँ ले जाए थे कि सौदवा ले जाए दियो और सुबेरवा रुपया हम दे देबे इनके। ओहो, तब का कही, बताओ, 10,000 रुपए के सामान हम बांध धई दिहन है और यहाँ ऐसे लेके चले जइहैं। लो, अब बताओ, हम ऐसे लेके चला जाओ? विश्वास है? वो तो अब्बे झुमकिया लिही नहीं। हाँ। झुमकिया आज तक ले लो। अच्छा। सबेरवा ये पैसवा तो है, विश्वास नहीं है। अच्छा, रुको। रुके रहो। है ये? देखो। ए। दिखाओ हो, निकालो। अरे रुको, कहाँ हो? दीदी बहनी खिलौना हो, 40,000 अब लगाए लेके आए हैं। या देखो, 40,000 कर खरीदा, यही तो तुसे चिरौरी करत रहे कि पैसवा नहीं है, सवेरे जौन है ले लिहो। अब सुनो, ये झुमकी भैया ना खोले ना मूंदे, एका धरे रहो। और सवेरे जब हम रुपया लेके अइबे, हाँ, हाँ। सामान तो लिहे जाइत है। अच्छा। जब सवेरे रुपया देबे, हाँ। जब सवेरे रुपया देबे, तभी झुमकी हमें दे दिहो। ठीक है। और हम आज थे भैया, हाँ, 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 ठीक। प्योर सोना देख लो। अरे, हम एका धरे रहब। नहीं, गवाह है, ई धरे ना रहा तो हो बनिया, हम जानी थे। बनिया बड़े चालाक होते। चलो, चलो, कहूँ चलो। सेठ कहो, कहूँ बनिया। अरे तो आज सेठ बलवार हो गयो, रुपया कमाओ तो सेठ, और सौदा बेचे तो बन गयो बनिया। चलो ठीक है, जाओ और का। और लल्लन हो गया धनिया, पैसा नहीं खत्म हो गया। दुनिया की बात ना बताओ यार। चितई भैया, तोहरे सामने ही बात भा। अरे सवेरे हम देवाए जब रुपया लेके आई हो तो ऐसे। हाँ, रुपया लेके आई। देवाए का देहो भैया, हम खुद ही दे देबे, का रखे हैं। हम चलित है। ठीक है। आओ चितई भैया। हैं? लल्लन झुमकिया तो बहुत नीक लाया है, देखो तो ओरिजिनल हुआ है। सोने को है, ये में तोरे मेहरारू लगे हुआ, तो अतना प्यार करत, अब तुसे का बताई हम। अरे यार, यहाँ का जो हम अपने मेहररुआ के पहिराई दी, तो बहुत नीक लागी, लाली वाली लगाई ली तब। अब बस करो। और अतना प्यार हमसे करी कि का कही तू का, आज तक कभू नीक से कही सुनाए, लेकिन जब यहाँ का पहिराए देब तो दुनिया के प्यार दे तब। तो नीक है। तो का होई एके कलिहा फिर? का होई? चली थे पहिराए देब मेहरारू के अपने। अब कलिहा वही है, उनका चाप ही दियो धई के। हाँ। हाँ। चाप, चाप तो देबे करब। हाँ, अब यहाँ का दे दो। हाँ। और लड़के बच्चे, हाँ। और मेहरारू बहुत तार खुश होई जाई। हाँ, वही तो। और जाओ आज। वैसे चार दिन से रिसियान ही मेहरारू। जाइत है, अब जाए दो हमहू कहीं है। जाओ, जाओ, जाओ। राम राम सेठ जी। राजा राम। जय राम, जय राम, जय राम। सेठ जी। हाँ। तू हमें चोर तो समझत रहे हो। अच्छा। या देखो। ले आयो? अरे तो हम चोर हन, हम बनिया ना होई कि अत्ता जी है। अच्छा तो लाओ। का लाओ? रुपया लाओ। अरे पहले हमार सामानवा लाओ, झुमकिया लाओ। अच्छा। हाँ, अच्छा, अपने दफे में अच्छा। क्या? पहले रुपया दे दे बस। या लो। हाँ। हाँ। ये का दिया? झुमकिया दिया ना, जौन दिहौ रहा। झुमकिया दिया? और का? अरे मने हम ये झुमकी तुहैं दिया रहा। अरे तहार दिमाग उमाग खराब होइगा। अरे दिमाग तोहार खराब है हो। अरे तुम रतिया भरे में का हम चाट खाई लिहन हो? अब तू चाटे या ना चाटे, ई झुमकिया हम नाहीं दे रहा, हम पेवर सोना गोल्ड दिया रहा भैया, हमें ना पढ़ाओ। अरे यार नहीं, ये देखत हो, पेवर सोना दे के गए हैं, ये तो सब पीतर हुआ पानी चढ़ा है। यस तो ना है कि हम तोहे चोर कहि दिहन तो तू हमसे लड़त हो। नहीं, हम डांड नाहीं लेत है, हम अपन माल के माल मांगित है। अरे तो भैया, ई जस देहो रहा तैसे हम धरे रहन। हाय रे बाप, हमार तो करम खराब, दिमाग खराब हो गया, सार नहीं का? हे ससुर चोदो, ज्यादा ए, बकचोदी हमसे ना कियो, ठीक है? बात मार, तो गोली काट लिया ना। हाँ, चाट नहीं लिया तो देखा, ज्यादा मार पा की पिछवाड़ा तुआई। भाग जाओ सार हियाँ। क्या हो? पैसा है। पैसा हम अभी ना देबै रो। तोहरे सामने देके गए रहा। कई भैया। पैसा लाए रहन, पैसा लाए रहन कि पैसा दे दी, झुमकिया ले ली। या दिया, कल दई गए सोना, या दिया, या हम दई गए रहन तोरे सामने। सही बताओ, ईमानो धर्म से। ये तो पीतल हुए। अरे यार, अब तू ही समझाओ। ले, वाह, अंधराई गयो। पीतल हुए हो, तोहरा दिमाग खराब है। वाह, ले। दिमाग। ई डब्बा हुए ना। हैं? ई डब्बा। अरे भैया, देखो, मुहरवो लाग है। ये भी। मोहर कहूँ से लगवाए लो रात भरे में? अब तुम ही फैसला करो भैया। हम रतिया भर में चाट खाए। हमार तो धनक गई भाई कि सब होता के। नहीं, नहीं, रो ना, रो ना, फैसला हो। तो बहुत ससुर, अब का कही एका ससुर। शांत रहो भाई, एक तमाचा दे। अरे यार, तू हम्मे मरबो, सेठ होई गया। तोरो दिमाग तो हाँ भैया, सब सेठ के जाने कहाँ चले गए। भैया के का मैटर हुई? अब ऐसा मैटर हमार फैसला कराओ। हम भैया 40,000 के गवाह हैं। तो फैसला यह होई कि जैसे वह प्रधान जी है ना। कहाँ गए? उनका एक ठो लड़िका नाती हुए। अच्छा। खड़क सिंह। खड़क सिंह, अच्छा। वही फैसला करत है सब। हाँ, तो चलो, हमार निर्णय कराओ। दोनों जन का तो बताओ। हाँ, रुपया हम अभी न देबै। रुपया धई ले का? हाँ। और यहाँ का हम धरित है। हाँ। मारी ससुरवा सब मिटाई दिहिस। यहाँ का हम नीक ना। बहुत मारा, चलो, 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 चलो। मिटाई दिहिस, चलो। चलो। मारी मिटाई दिहिस। चलो, शाम नहीं कहे। चलो हाँ, तू। चलो। हाँ। चलो। यार, शांत। मैं खड़े खड़े फैसला करता हूँ, पर्दा उठ। आए नहीं, किसका फैसला करूँ? अभी कोई आएगा शायद। बहुत दिन आया ना, तुम नहीं मिले रहा। आज अरे तो आज मिली है और का? अरे तू लोग परेशान कई डारे हो हम। परेशान नहीं। इनके चक्कर में का कही। अरे प्रधान जी, राम राम। राम राम। राम राम प्रधान जी। राम राम। राम राम प्रधान जी। राम राम। का मैटर है? अब मैटरवा बतौती नहीं, हमरे लंग का ताकत। अरे अब हम का बताई, जब तो हमें झूठे फूट लगाई दिहो, आए? झूठे फूट काहे लगाई सो? अरे तो मने हम सोनवा पीतल दे देब इनका। हम देखे हैं। देखे। ओरिजिनल रहा। अरे वहाँ का हम मेहररुओ के नाई पहिरायन है यार। क्या क्यों कर रहे हो? सारे लोग अपना अपना दुख बताओ। बताओ पहले तू, तोहरे कारण आयन है। अच्छा। हाँ, तू बताओ पहले सरपुत। अब एक बार झगड़ा करे, फिर क्यों झगड़ा कर रहे हो? अरे हम बताइत है ममपुत, काहे घबरात हो? समझो? बलबलाओ ना हमसे, बताओ इनसे। हाँ। प्रधान जी। क्या? मैटर ई है कि हम इनके हियाँ गए सौदा ले, और सौदा ले गए तो हमरे पास पैसा नहीं बचा, तो हमरे पास रहा सोने के झुमकी, तो यही सौदा कहीं ना लइ जाओ, रुपया दे दो तब लइ जाओ। तो हम कहा भैया रुपया नहीं है, सुबेरे ले लियो। तब ये कहीं नहीं रुपया दे के जाओ। तो उ सोने के जौन झुमकिया रहा प्रधान जी, हम इनका जौन है दिहा, हम कहा एका रख लेओ, और सवेरे जब हम रुपया दे जाबे तो हमें झुमकी दे दियो। और चटई रहे हो? हाँ, हाँ, हम रहेन, हम रहेन, उ रहा, ओरिजिनल रहा। अब सोने झुमकी 40,000 के खरीदा। हमार फैसला कराओ प्रधान जी, हम आपके कहो गोड़े गिर पड़ी, हम राते रात इनके सोना हम बताओ पीतल कइ देबे। मस्का ना मारा जाता। मस्का ना, हम सुनो। प्रधान जी, हम मेहररुआ नाहीं पहिराए हैं। का बा होई? ये लइके हो, मेरे मेहररुआ पहिनाई न होई। का, का? फिर देखो, वही बात करम। वह का नीक लाग गा होई, वही मेरे रातिन में यहाँ भाई सेठ मनई बनवाए लिहिन होई पीतल के। हाँ। अब ये हम लोग का तो वो बनावा। अरे नाय पहिरा मेहरुआ, वही रिसियानी हमार भैया, नाय पहिरा। प्रधान जी, मामला तो बहुत गंभीर है। तुम चिंता मत करो, सब फैसला हो जाएगा। बताइए, क्या बात सही है? हाँ प्रधान जी, सही है। ये हमरे सामने सोने के लिहिन रहा। अब इनका हम बतइबो किहन रहा कि अपने मेहरारू काने में पहिनाए के देखियो, हाँ? नीक लागी वहका तो लइ लिहो। आ यह के मन गवा भटक, ई बेईमान है। अरे हियाँ तरुक बात होई का, हमें मालूम है नाहीं। अरे कहाँ मालूम होई, हमें कहत रहा कि यहूँ कुछ कमीशन लइ लो। अरे दादा। ए, ई कब कहन है तुसे? कब कहन है? देखा था, उल्टा हमहू बतवा। झूठे ना बोलो, जान लियो, तू दुइ जने मिला हो। प्रधान जी, गवाह आपके सामने है, जौन आप फैसला करना है तौन करो, ठीक है? ए सेठ जी! हाँ प्रधान जी। लल्लन का सोने का झुमका दो या 40,000 रुपए दो। अरे जब हम लेबे नाहीं केने प्रधान जी, हम बदलबे नाहीं केने, तो हम कसके इनका 40,000 दे दी? कुछ नहीं, फैसला होइगा है। फैसला का होइगा? ऐसे फैसला होइ जात है? तुम हमारे फैसला पे उंगली उठा रहे हो। अरे तो प्रधान जी जब झूठ बोलिहैं तब का करब हम? झूठ कहाँ बोलत है? अरे अब ये सब ना कहो, हमें राग ना बताओ, ये इनका ससुरो को का बताई हम? इनका आहार ही दिया भाई। हाँ, नहीं, इनका दीन जाई का है भाई? क्या का कहानी दिया हो? तुहिन कहीं ना। भाग जाओ अब एक ठो से। इनका 40,000 रुपए दो, 100 नंबर पे मिला के जेल करवा देंगे। जेल ओल ना करवाओ। अब जब हम इनके फैसला में आई तो हमें जेल में होत है कि हम जेल जाई। अब का कही इनका हम? तो रुपया दियो। हाँ, दियो। जेल ना होए। मेरा पैसा दो। लाओ, लाओ, निकालो। फंसाए सार, बहुत नीक फंसाए हो मैं। लो। वही नोटवा हुआ है। हाँ, करकरा हुआ है। चलो, चला जाए। जाए दे प्रधान जी। हाय दादा, मेहररुओ के नाहीं। मेरा पर्दा आगे, मेरा फैसला हो गया। चलो पिए। जाओ, 40,000 हमार नाके में चले गवा। जाओ, तू बहुत नीक फैसला करवाओ तो हमहू जाई। अब ये सरऊ हियाँ राज कराए। नष्ट किहो सरऊ, जाई था हमहू अब। लूट तो लिया भाई, क्यों? अरे हंसो ना तू। अरे रुको, मार हुआ, दिमाग हमार लाग है, अब छटपटात तो हो, या लो। या और दियो। अब होइगा चटाई। आधे आधे के बात भा रहा, ई काहे बेईमानी करत हो? अरे हम कब तुसे कहा रहा आधा देबे? अरे अब गवाही हमार नाम लल्लन है, हम आधा कब्बो नहीं दिया है कोई। ले जाओ, काम चलाओ। जाओ भैया, बेईमानी फल पायन, बताओ, इनके साथे बेईमानी किहन, यह सौ दीन। अरे यहौ न देती, यहौ रख लेती, बिलाई का सब क्या जाई है। आज तो मजा आया, 40,000 के गर्मी होइगा। सेठो जी का चूतिया बनाएन, चटई चूतिया बनाएन, अब चली घरे आराम से। और छने पकौड़ी चले बारात, अब क्या कहना है, टाटा भैया लोग। ठीक भा, जौन प्रधान जी के नाती रहा, और अपना होती तो पता नहीं कौन मेर फैसला कर लेती, न हो तो कहती कि लाओ एक बटा तीन के करे वहाँ। तो अब चलित है भैया लोग।